8-10 दिन होइ गए, बिटिया के यहाँ सर सामान पठाए, बिटिया फोन करके बताइबो नाहीं किहे। आइ गै बाटे भूसा दाना वाला दिन। अब चला झाल साल सिया, परेशान रहा, नाहीं तो भूसो न आए। हर साल झाल बनवइहैं, पता न का करिहैं, ले जइहैं ट्रैक्टर पर लाद लाद भाग जइहैं। का हो मलकिन? का हो? झाल बनावत हऊ? ले, रोज साड़ी साड़ी करे रहत रहू, तेल साबुन ले, जितना लगावे के हो ले, ले जा, जितना साड़ी पहने के हो ले, ले कुल पकड़ा। अरे अब हम झाल न सिए, पहले तोहार साड़िये देखब। बहुत निक काम किहा, लेके आई है। पाँच ठे साड़ी हैं। हाँ। तेल, साबुन, क्रीम, जवन जवन कहे रहू, पूरा कुल सामान बा। साड़ी तो बढ़िया हाँ, हेम्मा और चार ठे हैं। चला भाई, टाइम नाई बाटे, बाद में देख लेबे। हाँ। लेकिन साड़ी बढ़िया, कितने तक दिहन है? एक एक के 3500-3500 के साड़ी है। 3500 के? हाँ। बहुत आराम से पहनू, फिर फाटे, फिर बताऊ, फिर लेत आई। चला ठीक बाटे, ये भले ले आया। कहो, पाँचों सड़िया कुल हमरे ही है? हाँ, तोहरे हो यार, और दूसरे के थोड़ा हो। अरे अम्मा के बिट्टी के। अरे अम्मा बिट्टी के जब घटत हो ना हो, सबके टाइम टाइम पे लेत आई, इतनी बेर तोहरे ना रहा तो लेत आए है। बिट्टी अपने घरे है, बिट्टी के तो मान ला नाई जरूरी बा, लेकिन अम्मा के तो चाहत रहा, पाँचों हमही के। अरे अम्मा के जब चाहत है तो अम्मा कह देथिन, हाँ। तुरंत तो नहीं लेत आई थे, जब बिट्टी के चाहत तो बिट्टियो का आई जात है, बिट्टी के घरे वाले ना हैं। पता न तू लियावत है, नाई लियावत है, अम्मा हरदम देखी पुराने पुरान पहने थी, बिट्टी तो कायदे से आवत थी। बिट्टी के घरे वाले हैं तो हैं, नजर तोहार कमजोर होई बा, अम्मा पुरान पुरान पहने थे। तो केथस तू आया टाइम पे, हम तो से कैसे पैदल लेके आया है? कुल पैदल लेके आया है, ठीक हो, ले जाके तू धरा और हम चलत है ना। चला ठीक बाटे, ले जाके रखत है, लेकिन हमसे तो उठता ही नहीं आए। अरे भाई, तेलवा वेलवा ज्यादा बा। एक ओरी पकड़वाए चला। किशमिश उशमिश तोहार कुल बा एम्मा। बस, हाँ। बड़ी महंग बा बादाम, लेकिन तब ले आए। नदी के गाड़ू झोला भर के लेके आएन है, काजू, बादाम, साड़ी, ऐसन ऐसन साड़ी ले आए हैं, ऐसन हमरे बिटिया कभऊ ना देन। हम तो बूढ़ पुरनिया रहे, खैर हमार चले, मेहरी बिना तो इतना सुंदर सुंदर लेके आएन है, हमार बिटिया ना कुछ रही है। चला, जहाँ धरे होई आज इनकर काजू, बादाम, किशमिश, इन्हें हम खियाई। छछुनरो चाहे नैहरे में पान होई आँखी देखै के। यहाँ हो रंग रंग के तेल साबुन लगावत हईन, रंग रंग के कपड़ा पहिरत हईन, रंग रंग के इनके उगली आवत कुल चीज खात पियत हईन। बतावा इनकर गोड़ भुईं परे? हम आज कहाँ जोरत हईन, लेकिन आज जहाँ धरे होई आज निकार के छोड़ब। अपने बिटिया हमार घर ही अपने बात का निकार के उही पहुँचवाए देब कुल। कुल कपड़ा ओके दे देब, कुल साबुन तेल ओके दे देब। ले चले, चले इनके मनई करब। जब से आइन तब से बेटवा परेशान के हैं, हमें हे तेल लेतावा, कतौ हमें साबुन लेतावा। जब देखा तब सिमगंगे तेल लगाई ही, हीरोइन बनी ही, बादाम काजू खाए की एवं बनी ही। लिया का जनी कहाँ चोराई देहेस मलछिनिया। एक झोला में लेके आए, 3500-3500 साड़ी आई है। बतावा, 50-50 रुपया वाला साबुन आए है। कहाँ धई दिहेस? कहाँ जनी कहाँ छिपाए बे? देखा, आज हम पाए जाब त इन्हें हम खूब पहिरवाई 3500-3500 के साड़ी, लहंगा पहिरी ही, चुनरी पहिरी ही। हम पाए जाए त अपने बिटिया के हम भेज दे, तब छतियाबे करी, हेरबे करी। नाई धरी बे, कौने झोला में धई देहेस, कौने पेटी बक्से में धरेस। ई तो आँखी देखे ना रही, नैहरे आवत भरे में दंस पता न कहाँ गायब कई देहेस। कहाँ गायब के बा? गए बाटे ही पानी आने, हम कहे हेर यही दन से। कहाँ गायब कई देहेस? आज जब ताज नहीं अघवाउट। अरे हे अदरिया ही धरे बा। इनकर माई के सामान हम पाई गए, पाई गए। के ले चलते पहले चोराई के झोला बदला, झोला बदल देबै, मलिछिनिया ना देखे त समझ न पावे। एकर झोला बदल दे। लेकिन एक बात ई बा, पहुँचवाई त कैसे पहुँचवाई? बेटवा के देब तो कहे हमरे मेहरारू कुल सामान उठाए के अपने बिटिया के पहुँचवावत है, ओकरे तकलीफ होए, देई त देई कैसे? एक बात ई ख्याल आइ गए, खदेरू के बेटवा के लगे चलत हई, रमैया के जाने सुन ले हमार कहा, हाँ, हाँ, जाए, 200-400 के खियाए दे, चला जाए लेके, हमरे बिटिया के देख चला आए, बस ये दिमाग में आइ गए। हमार बिटिया खुश हो जाए पाए पर। मलिछिनियो देखत नाहीं, बाटी नाहीं। ले चलत हई, अब तो झोला सोला बदल दे है। ले चल के खदेरे के यहाँ पहले के पहुँचाई, देखी कहाँ बा। देखात ना है। ले चल के दन से ओकरी पहुँचाए दे, हमार काम बन जाए। लिछरिया कतौ होए, गौ से जाई दे के चली जाई हम। क्यों रे? देखात ना है राम धरे। चलो। कोई है? का बोला? का कहा? इनके कपड़वा, हमार कपड़वा कइसे लेके अइबा? सुसुम के शादी के परा था। टेंशन तू जिन ला, हम बिहान लेके आई। तू काहे टेंशन लेत हो? हम लेके आई ना। तो जल्दी से लेके आवा। सियाई बुआई कि ना सियाई बुआई? हाँ, तो ठीक बा, टेंशन जिन, हम बिहान जाबे, लेके आई, आराम से सियाई, आराम से जाओ, कोनो दिक्कत ना हो। हे रमाई, रमाई, हे रमाई, बताई सुनत है? का अम्मा? कुछ काम बाटे, तनकी रमाई पठौतू हमरे लगा। उहे सोवा है ना अम्मा। सोवा है, तनकी पठवा हमरे लगा ता। का हो राम सुआरत माई? अरे बेटवा, एक काम बाटे, तै चले हरिया, आओ बतावत है तो। कवन काम बतावा? तै चला, लेवन चला। हे बेटवा। का? तोहसे हमार बहुत बड़ा एक काम बाटे। कवन काम बतावा? करबा ना? हाँ, करब, काहे ना करब, बतावा। एक चरौधा सामान धरे है अपने बिटिया के पहुँचावे भी ना। हाँ। पहुँचाई देबा ना? कहिया पहुँचावे बतावा? अरे आजा अब्बे। देखा माता जी, हम बहुत बिजी है, जवन हो, मैं खेत भरे गोहूँ, हम बहुत परेशान है, आज हम न जाए पाए। बिजी का है? 200-400 ले लिहा, चला जाता तनकी पहुँचाई, चला होता तनके भरे में। हमार बेटवा, हमार गाँव पुर न जाने पावे। चला ठीक बाटे, जब ऐसन बात कहत हऊ, हाँ। हम जा पहुँचाई, कोनो दिक्कत बेटवा ना हो। पतोही का काने हमरे चुप भनक न जाए पावे। केहू के खबर न जाए, तो बिल्कुल टेंशन ही जिन ले। हाँ। हाँ, लेकिन जौन हमें कहू 200-400 देत, तब हम जाई ले। अरे 200-400 देत है, लेकिन जान लिहा, रान पड़ोसी, गाँव घर, हमार बेटवा पतोह बिल्कुल न जाने। रान पड़ोसी के बात छोड़ा, पूरा जिलवन जाने, यहाँ तक हम अपने मेहरारू खुद न बताई। तू टेंशन काहे लेत हऊ? ये ऐसन पहुँचाई दे, तू जाने न पाए। सही बेटवा, एकदम हम ऐसे चाहते ही रहे हम। तू टेंशन नहीं जिन ले। ये इतना सामान बात देख ले, साबुन, तेल, काजू, बादाम, कुल आए रहे हमरे पतोहिया के। बिल्कुल टेंशन जिन ला, हम आराम से पहुँचाई दे माता जी, बिल्कुल टेंशन जिन ले। ला, पकड़ा, चोराइ के लेके जा, तुरंत हमरे बिटिया के दे के आवा। ठीक है, ठीक। हाँ। एकदम टेंशन जिन ले। ले माई, अब हमार बिटिया कुल पाई जाए, लेके पठाई दे है। अब तू ऐश करा, ऐश करबू ना, अघाबई करबू, छुछ मच्छर। ये यार, हमरे दिमाग में बहुत बढ़िया बात समझ में आया यार। हमार मलकिनिया हमें बहुत परेशान कर रही। अब कहत रही बहिनिया के बियाह परा बाटे और साड़ी कपड़ा चाहे। अब बूढ़ा चौराहा सामान देहे हईन, साड़ी कपड़ा ले चली अपने मलकिनिया के दे दी। मलकिनिया हमार बड़ी खुश हो जाए, खूब मलकिनिया मजा आ जाए, हमरो काम बन जाए, हमरे मलकिनिया के बन जाए। एकर कौनो टेंशन ना हुए, बूढ़ा अगर पूछी देखा जाए, बूढ़ा से हम निपट ले, हमें कौनो दिक्कत ना है। हे मलकिनिया। का हो? तो ले, बहुत ते परेशान कर रही ने। हाँ। तोरे बहन बियाह पर कहत रही ने। ले, हम साड़ी कपड़ा तोके इतना लियाए दे, कौनो टेंशन जिन ले, ले। एमे दो तीन साड़ी कपड़ा तो तहु के लियाए दे, तोरे बहनियों के लियाए दे, कौनो टेंशन ना ले। खुश हो जाता है। सोचे रहे तू लेके चला आइबे एक दिन में। ते हमें परेशान, ते हमें इतना परेशान कर रही ना, हम इतना सोचे हम लेके चले, हमार मलकिनिया खुश हो जाए, ले। दा हमें। सही है। का बताओ? उनकर माई का करत है बोला? उनकर माई बड़ी परेशान रही जवन हो, हमसे 200 रुपये उधार मांगत रहे, उहे पैसो उन्हें देहे है। अच्छा, तब ठीक है। तब ठीक बाटे, हम गेहूं भरे जाते ही। जा भर के। 8-10 दिन होइ गए, बिटिया के यहाँ सर सामान पठाए, बिटिया फोन कर बताइबो ना आई के है। हमरे मोबाइल में पैसा ना आए रहा, और आज पैसा भराए है, चलते हम ही फोन लगाए पूछा, फोन लगाए पूछी, देखी का कहत है। हेलो, हाँ बहिनी, अरे हमरे मोबाइलिया में पैसा ना रहे, एको दिन फोन ओन ना किहू, हाल चाल ना रच के लीहू। रमैया सर सामान लेके पठाए रहे है, पाए रहू ना पाऊ। आय, अरे बहिनी, रमैया नदिया गाड़े 400 रुपया देहे रहे पहुँचावे भी ना। कहे हमरे बिटिया के सारा सामानवा कुल ले जाए दे, 3500-3500 के साड़ी रही, साबुन रहा, शैम्पू रहा, हिमगंगे तेल रहा, बादाम, काजू, किशमिश, कुल चीज रहा बहिनी। बेटउआ लिया रहा पतोहिया बिना, हम कुल निकार निकार धई लेहे रहे। कहे हमार बिटिया ले पहिरे ओढ़े खाए कायदे से। अरे मोरी माई हो, नदी के गाड़ा देहेस नाय। आय, अच्छा, चलत है नदी के गाड़ू से आज हम मिलित है। मिलब इनकर हम कुल चोरकटई छोड़ाई लेबै की। इतना चोरकट हैं, पैसा उ लेहन, सामानो नाय देहन। चलत है, आज इनके मनई करब हम, नदी के गाड़ू। हे रमेश बहू, हे। का अम्मा, हम रमेश बहू ना है, हम रमाई बहू है। अच्छा बहिनी, रमाई बहू हऊ ना? हाँ। रमाई कहाँ है? का है, कौनो काम हो का? हाँ बहिनी, हम मिले चाहत है रमाई से, कुछ बात बा। 200 रुपया तोहे चाहत का? नाहीं, रुपया उपया हम ना लेब, हम उन्हीं से बात कुछ करवासी। अगर 200 रुपया चाहत हो ना तो उन्हें परेशान जिन करा, हम देत है। नाहीं बहिनी, रुपया ना लेब, हम उन्हीं से मिलब, कुछ बात होत हमसे करे की उनसे। उन बाटे ना, गहन लहसुन खुरपिया बड़की खेतवा में। लहसुन खुरपियावत हैं? हाँ। बड़के खेते में? हाँ। कौनी कहीं जाई? यही कहीं चली जा। अरे बहिनी, जौन झमेला में हम पड़ गए, हम का बतइबे करी। चला ठीक बा मम्मी, जा। लहसुने में बड़ा घास होई है सरवा, एक दाईं निराए, दुई दाईं निराए, तीसरी दाईं निरावत है सरवा, इतना घास है, दिमाग खराब भा बा। हे रमाई हे। का हो माता जी? सामानवा हमरे बिटिया के दिहा ना है। पहुँचाए हम, किसे तोहार बिटियो कहत ना पहुँचाए? फोन केहे रहे। फोन केहे रहो? हाँ, फोन केहे रहे है, पूछत रहे सामानवा गा। कहत हन नाही, सामान नाही आइ बे। हम सामान पहुँचाए, तोहार बिटिया झूठ बोलत है। झूठ नाहीं बोलत बेटवा, अगर घरे अपने धरे होत पहुँचाई आवा। हम बार बार एक ना एकदम हजार बार कहा थे कि हम सामान पहुँचाए देहे। अरे का हमार बिटिया झूठ बोलत है कि तू झूठ बोलत है? का करबू, हम ही झूठ बोलत है, ना पहुँचाए, का करबू तू? अरे ऐसे कैसे ना पहुँचाया तू? जबरी बतियावत है। हाँ, हम जबरदस्ती बतियावत है, ना पहुँचाए का कइ लेबू तू हमार? काहे के ना देबा, काहे के ना पहुँचैबा? हमार सामान हमें दा। ना देब। काहे ना देबा? ना देब, का करबू तू? अरे, इतनी जबरी? बिटिया पतोही चोरी कर रहू, बेटवा पतोही से ना? बतावा। हम चोरी के होई चाहे कुछ करे होई, हमार सामान तू हमें दा, तू हमरे सामान के मालिक ना है। बेटवा पतोही चोरी कर रहू ना, तू चल सामान बार बार मांगो तो बहुत हमें तंग करत हो ना, यही लागे तोरे बेटवा पतोही लगे चलत है बताई, कहते बुढ़िया जवन हो, हमें चार ठो साड़ी और कुछ सामान दे रहे पहुँचावे बिटिया के, अब हम चलत ही लगे बूढ़ा घबरा जिन तू। अरे बेटवा, ऐसन जिन करा, ऐसन जिन करा, बेटिया पतोही के लगे जिन जा, जवन किहा, जवन किहा, ठीक किहा। अब उन्हन के लगे जिन जा, यही सब जवन किहा, अच्छा किहा भैया। अब यहीं से हाथ जोड़त है, अच्छी तरह से तुहू रहा, हमहू। सुना, तू हाथ जोड़े के हमें से काम ना चले। अब हमें 1000 रुपया चाहे मामला दबावे के, जौन ई मामला तू पैदा करे हो ना, मामला दबावे के 1000 रुपया हमें चाहे। अरे बेटवा, 400 रुपया बदे ढेर है, कथा के 1000, हमरे पैसा अब ना आइबे। तोरे पैसा ना आब ना? जैसा तू समय बर्बाद करबू, 1000 के 2000 होए ना, फटाफट पैसा हमें तू लेके आवा, 2000 रुपया। हमरे एक्कौ पैसा ना आइबे। न देबू? नहीं। 3000 रुपया, जैसा समय बर्बाद करबू, वैसा बर्बाद, नहीं तो हम लागे जात है। अरे, बस यहीं से 3000 रुपया हम जात है लेके आवत है, यहीं से मामला यहीं सलटाई। हाँ, तुरंत फटाफट जा, 3000 रुपया लेके आवत है। अब केस आगे ना बढ़े। 1 घंटा हो, ये बुढ़िया गए नाटक करे बा, अब आई ना, लागत ओकरे बेटवा पतोही बताही परे अब चल के। अरे हे बेटवा रमाई, 3000 रुपया ले बेटवा, हमार बेटवा पतोह न जाने पावे, गाँव गवार में हल्ला जिन की तू बिल्कुल टेंशन जिन ले बूढ़ा, हम कत्तन बताई, पूरा जिला जवार न जाने, गाँव देश न जाने, केहू न जाने, तू टेंशन जिन ले। ना हमार मुँह करिखा लग जाए बेटवा। तू टेंशन जिन ले, हम केहू से न बताई। इज्जत वाली बात तू है। मार, तू अब जा। हम जात है लाल, अब ना केहू जाने पावे, ठीक बा, समझा? ठीक बा, तू जा। हाँ, बेटवा। ठीक बा, जा, जा, जा।